मने ई बताओ अम्माई, हम ना करी कहियो फोन सोन, तू ई नाई कहतू कि लाओ फोन कइके बिटियावा का हाल चाल ले लेई। हाँ, हाँ, कहबू काहे नहीं? हाँ, हम कैसे करी फोन? लायो घारी भरे परिवार में हमें थोप दिहू। दिन भर मजते धोते परसे खवाउते बीतत है, कहाँ हमें टाइम मिलत है फोन करे कहिया? हाँ अम्मा, सब तो सभे बाय, दुइ ठो हमरे नंदिये हैं जौन। हाँ, चार ठो छेदी बेदी लइके आई जात ही। साल साल भर टिक जात ही, जाए क नउवे नाई लेती। कहाँ हमें टाइम मिलत है फोन करे खरती? दुइ ठो नंदी हैं, इन्हें सबका परसी खवाई, लड़कन का छेदी बेदी कहिया। हाँ, यही में सारा दिन हमार बीत जात है। अबहीं कहाँ गई? हाँ, अबहीं पंचमिया के आई हैं, भतार काटिन, तब से यही डेरा डारे बाटी। हाँ, जाए क नउवे नाई लेती इनके सब जनी। हमरे सबके मूड़ क भार नोचत ही। और बताओ अम्मा, तहार तबीयत कैसे बा? ठीक बा? हाँ, ठीक है चाही। हाँ, हमरो ठीक बा। हाँ, जौन बीत जाए तौन सब ठीक है बा। ऐसे न बोली तब कैसे बोली? हाँ, का करी? इन्हन भतार काटिन आई गए हैं, जाए क नउवे नाई लेती। दिन भर हमार ही परसत खवावत, नहुआवत, धवावत कुल करत बीत जात है। हाँ, जाबे न करिहे भतार काटिन, यहीं आराम से वल्ले वल्ले टिक के खात ही कुली। हाँ, कुछू नाई करती, बैठे बैठे खाए लेती दोनों जनी, थरिया धई देती, वली जाती आराम से। हाँ, ई नाई कहती कि लाओ थरियवा उठाए के अत्ते से वत्ते धई दी। हाँ अम्मा, एक ठो तिरिनिया नाई घुसकौती तिरिनिया। चूल्हवे ताकत ही हरदम खाऊं खाऊं लगाए रहत ही। चूल्हा पर से बटुला उतरत नाई, थरिया लइके बैठ जात ही सब जनी। हाँ, खाची भर बर्तन माज के बही धई के, यह बैठे रहे काज बटन करे। हाँ, देवरनिया तो हमरे दोनों बढ़िया हइये हैं। आगे पीछे लाग रहत ही, बड़की जीजी, बड़की जीजी लगाए रहत ही। हाँ, देवरनियन से हमें कौनो परेशानी नाई बा। अब का करी, अब जब लायू हमें छोप दिहू, अगवारा पिछवारा नाई देखियो, तो कौनो मेर अब तो भोगबे करब हम। तुहे न बोली तो के का बोली? तू ही तो लायू हमार बियाहवा लायू हियाँ कइ के छोप दिहू। अगवारा पिछवारा नाई देखियो, छपरा कुरिया देख के लोभाई गए रहियो। का जनी का रहा वह बेवड़ऊ महिया, कि तुहे कहूँ दूसर बियाह हमार नाई मिला करे कहिया। हाँ, तो बोलबे करब तुहे अब। हाँ अम्मा, कहबू काहे नहीं? हाँ, बूढ़ा के खाई वायु, तर तबीयत ठीक है तहार? हाँ, नाही अम्मा, अबही खाएन नहीं। वे खनवा बनाई के निकरेन है, कहेन बूढ़ा से खाए वाए कहिया, तो बूढ़ा के जिबिया बहुत हाथ भरे के बाय, चुटुर चुटुर करत है, तो लाई है, दई गई है मिर्चा, कही है के भर के मिर्चा अचार बनाई डारो। हाँ, तो वह भरित बाटी, कहेन खाना वाना बनाए ली, छुट्टी उट्टी पाई जाब, घरी वाले बैठी जाब, तो बूढ़ा टूढ़ा लाई दे दीही, कह लिया अचार यह बनाओ, तो यह बनाइत बा अचार। हाँ अम्मा, बूढ़ा टूढ़ा जौन हमरे हैं, बिना अचार खटाई के खाए नाई बैठती, बिना अचार खटाई के उनके मुँह मा कौर नाई जात। हाँ, जितना इन्हें चाही खाए पिए का सिरका अचार खटाई, उतना का केउ पेटही मेहरारू नाई खाती। हाँ, सारा दिन वह चाही, न पाई जाए खाए बैठे अचार खटाई तो मारत ही तलो तल मचाए डारत ही ये बूढ़ा। हाँ, तो वह खाए खाए उनके जिभिया जबनिया दोनों तेज बा। जितने चटक बटक खात ही, उतने वैच वैच खूब गरियावत ही, सरापत ही हमरे सबका। हाँ अम्मा, का करी, जियरा हमार बहुत कचाई गे बाटे। हाँ, यह मन कहत है कि चली आई, चार छह दिन रह ली, तनका जियरा हमार आन होई जाए। हाँ, लेकिन ई बुढ़िया टुढ़िया भतार काटी हमार पठे नाई। हाँ, नाही अम्मा, मोह मारा नाही, हम्मे सबका नाही मोहाती, कमवक मारा, कमवक मारा। हाँ, कि चली जइहें कमवा के करे, कमवा प्यारा बा बूढ़ा टूढ़ा का, हमरे सब नाई प्यारी है। अरे दीदी, यह देखो, यन्हे सबका बैठ के किस कोने में यहाँ मोबाइल में यहाँ पंचायत करती बाटी। करत है ये सब जनी अपने महतर्रा से बुराई करती नाई, हमको कौनो डर नाई परी बाटे। हाँ, हमार बुराई करत होइहैं, अम्मा के बुराई करत होइहैं, भैया के बुराई करत होइहैं, और का आवत है इन्हें सबका? बस बुराइया करे आवत है, करती नाई बुराई जौन करे खोए, हमरो सबका कौनो नाई है अब। हाँ, तो हमें सबका बुराई बतुआ थी, बतुआ ले, बतुआ ले, जितना मन कहे उतना बतुआ ले। अब्बे चल के अम्मा से बताई थे कि हमें सबका बुराइया बतुआ थी, और इनके सबके काम धंधा तो कुछ है नहीं, सत्यार खाली खाए और घूमे और बुराई बतुआए। सुन ली पहले, तब फिर चली के अम्मा से बताई। हाँ, शांति से सुनो और शांति से हमहू कहिया सुने दियो, का का बतुआ थी। हाँ अम्मा, का कहत रहे हो? आवाजिया नहीं आवत बा। का बनाए हैं? यह बनाए हैं अम्मा, दाल, भात, रोटी, सब्जी, आलू, मटर, टमाटर का। हाँ अम्मा, बूढ़ा लाही भरुआ मिर्चा धइ गए हैं, यह भरे खरती। बहुत चोख चटकार खाती बूढ़ा, बिना अचार खटाई के मुँह मा कौर नाहीं डरती। अरे का बताई अम्मा, जतने वे बुढ़ाई गई, वतने तीत तलक खाती। बिना अचार खटाई के कौर नाहीं डरती ये बूढ़ा। हाँ, एकदम से कचुआए देहे अम्मा बुढ़िया, का बताए देई। यह जान जाओ, बहुत परेशान करत है। बुढ़िया तो बुढ़िया बा, बुढ़िया के जौन दुइ ठो बिटिया बा बाटी, वनहन तो छींकत नाक काटत ही अम्मा, छींकत नाक काटत ही बहुत। का कही अब, चार चार लड़िका लइके आ ही, दिन भरे महिया 10 दाई खात ही, सारा दिन बनावत खवावत परसते बीतत है। हाँ अम्मा, तिरिनिया नाई तूरत, एक एक लोटा चाय पिए हैं, 10-10 रोटी एक्के दाई खाए लेत ही। हाँ, का कही अम्मा, बहुत ज्यादा कचुआए देहे बा बूढ़ा। जौने दिन बुढ़िया के थरिया महिया अचार धरे कहिया भुलाए जाई, परसा थरिया अम्मा उठाए के बुढ़िया भतार काटी मुँहे पहियर बहावत है। जौन जौन चीज अचार खटाई बनवाए खाए पिए, जौने जौने चीज के कभो नाव न सुने रहो अम्मा, उहे उहे चीज ई बुढ़िया भतार काटी मांगत है। तकदीर फूट गया हमार अम्मा, ये घर मा बियाह कइ दिहू। का का तोहे अब हम बताई। भइल बियाह हमार फूटल करमवा, सुनिला हमरी अम्मा हो, अरे सुनिला हमरी अम्मा हो। एक तो मिलल करिया बलमुआ, दूसरे हवे निकम्मा हो। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आए तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए।